जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं अवधी प्रादेशिक समाचार में। आज के अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से है। उत्तर प्रदेश में वर्षा ओलावृष्टि से 10 जिलन में 1.02 लाख किसानन के फसल प्रभावित, अब तक सात जने के मौत। उत्तर प्रदेश छात्रवृत्ति घोटाला में ईडी दर्ज करिस मनी लॉन्ड्रिंग के केस, मेडिकल संस्थान के संचालकन पर कसा जाए शिकंजा। उत्तर प्रदेश निकाय चुनाव में मायावती संभालिन निकाय चुनाव कमान, आज बुलाइन जिला अध्यक्ष मंडल प्रदेश अधिकारिन के बैठक। उत्तर प्रदेश स्थापना दिवस पर भाजपा शुरू करे सामाजिक न्याय सप्ताह, प्रधानमंत्री के उद्बोधन बूथ स्तर पर सुनाया जाए। किसानन बिना खुशखबरी, बारिश और ओलावृष्टि से खराब फसल खरीदे सरकार। दरोगा भर्ती रिजल्ट इंतजार खत्म, दरोगा भर्ती परिणाम घोषित, उत्तर प्रदेश पुलिस के मिले 44 और दरोगा। हज यात्रा बिना उत्तर प्रदेश से सभी आवेदकन के मिले दो मौका, चयनित यात्री यथाशीघ्र कइ लें ई काम। जैसे कि उन्हें अपन हेल्थ चेकअप और तमाम चीज लेके, कागज लेके सरकारी अधिकारी से मिले के बा। मुख्यमंत्री योगी कहें, चौथी औद्योगिक क्रांति के केंद्र बने उत्तर प्रदेश, 96 लाख एमएसएमई इकाई अर्थव्यवस्था की नींव। गोरखपुर में बंदूक की नोक पर छात्रा से रेप, मांग में सिंदूर भरेन, बोलेन केहू बताउब त बुरा होए। गदहा के दूध के साबुन औरत के रखत सुंदर, सांसद मेनका गांधी कहिन दिल्ली में 500 रुपया में मिलत है। लखनऊ सुपर जायंट्स के दिल्ली पर शानदार जीत, 50 रन से हरायन, दर्शक कहेन काइल मेयर्स के बैटिंग जीत लेहस दिल। उत्तर प्रदेश में बीते 24 घंटा में सात जने के जान गए, छिटपुट बारिश के बीच आज से मौसम में हुए सुधार। इटावा में 100 फीट ऊंची मोबाइल टावर पर चढ़ा डाक सेवक, बहाली न होए प जान देक धमकी, बिटिया कहेस पापा नीचे आइ जा। तीसरे दिन ठंडी नाय भय कानपुर कपड़ा बाजार के आग, एनडीआरएफ एसडीआरएफ संभाले में मोर्चा, शटर दीवार काट के आग बुझावे के कोशिश। आकांक्षा दुबे के मौत से पहले की एक और वीडियो सामने, वाराणसी के क्लब में झूमत रही। उनके वाराणसी के क्लब में झूमत वीडियो सामने आए बा। उनके मम्मी के सरकार से चेतावनी, न्याय न मिले तो आत्मदाह के लिए। अतीक की संपत्ति 15 साल में आठ गुना बढ़ी, 3 साल में 1700 करोड़ के अवैध संपत्ति जब्त, माफिया के आर्थिक साम्राज्य की मिट्टी में मिलावे के कहानी, प्रयास जारी। बड़ी बहिन करवाए रहे दुइ बहिनिन के अपहरण, प्रेमी क दोस्तन के सौंपे रही, छोटकी 3 माह गर्भवती मिली, एक बहिनो लापता। अखिलेश कहन कानपुर अग्निकांड बिना पुलिस प्रशासन जिम्मेदार, हादसे वाली जगह पहुंच के घटना के लेहन जानकारी, सरकार से व्यापारियन के मदद दिलावे के मांग। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज बारिश से भय नुकसान के अधिकारिन से मांगे है रिपोर्ट। समीक्षा बैठक में अधिकारिन से कहें जनहानि होए पर पीड़ित परिवार के दिलावे तत्काल सहायता। 10वीं पास बिना सेंट्रल कोलफील्ड में नौकरी, सेंट्रल बैंक ऑफ इंडिया में 5000 से ज्यादा भर्ती, लास्ट तारीख 3 अप्रैल। कारोबारी धोखाधड़ी में छह जनी के खिलाफ एफआईआर, एक्सपोर्ट करावे के झांसा दे तैयार करायन लकड़ी हुक्का, कमीशन के नाम पे रकम हड़पन। मुरादाबाद में डॉक्टर समेत 11 कोरोना संक्रमित, 75 दिन बाद फिर से कोरोना देहे दस्तक, संभल और अमरोहा में तीन तीन पेशेंट मिले। लखनऊ के बीबीडी यूनिवर्सिटी में फूड पॉइजनिंग से 70 लड़िका बीमार, लोहिया अस्पताल में भर्ती। कोरोना पकड़े से रफ्तार, मथुरा, अमरोहा, मुरादाबाद, हर जगह पाँच पाँच केस एक्टिव। महाराजगंज में पुलिस और पशु तस्करन के बीच मुठभेड़, एक सिपाही और तस्कर के लगी गोली, एक आरोपी फरार, गोवंशन के बिहार लेके जात रहन। अम्बेडकर नगर में अव्यवस्था के बीच गेहूं खरीद शुरू, पहले दिन क्रय केंद्र पर नाय दिखानन किसान, आढ़ती सरकार के रेट से ज्यादा खरीद रहन किसान के गेहूं। सोनभद्र में युवक अपने सिर में गोली मार के किहे सुसाइड, खून से लथपथ मिला शव, 2 साल पहले मिट्टी के तेल डाल के किहे रहा जान दे कोशिश। अयोध्या में प्रेम भूषण महाराज के राम कथा चलत बा, जब मन में कहन भाव हो तो भगवान जरूर मिले हैं, बिना ओकरे धाम में कौनो मनुष्य के पहुँचब संभव नाय बा। अम्बेडकर नगर के मेडिकल कॉलेज में कई तरह के दवाई खत्म, इलाज बिना मरीजन के निजी मेडिकल स्टोर से खरीदे पड़े के बा दवाई। इलाहाबाद विश्वविद्यालय शताब्दी हॉस्टल के 2 साल बाद लौटी रौनक, बीए एलएलबी 5 वर्ष के छात्रन मनायन वार्षिक उत्सव, कल्चरल एक्टिविटीज रहा आकर्षण के केंद्र। हरदोई में लगातार बढ़त बा कोरोना खतरा, फिर मिला एक कोरोना संक्रमित, सीएमओ कन्नौज वाला रुख किहन इहूँ अख्तियार। कैदी हत्याकांड में शामिल 17 बदमाश पे लगा गैंगस्टर। 16 अगस्त 2022 के हापुड़ में कचहरी गेट पे भई रही हत्या। प्रयागराज के सात अस्पतालन के नोटिस, अग्नि सुरक्षा यंत्र न होए नवीनीकरण, नेहरू कॉम्प्लेक्स में आग लगे के बाद सख्ती। आज के प्रमुख प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। आपन व अपनन के ख्याल रखें, जितना हो सके बच बचाए के रहें। कोरोना बहुत तेजी से फैलत बा। अगर ई न्यूज़ अच्छी लगे तो अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।